चली यार, कौनो मनई मिल जाते न त काम होइ जात यार, कौनो मनई ना मिलते। अरे यार, पानी सारे जान जान के अड़ाए रहत हैं ताकि हम गिर जाई। देखा ता गिर गए यार, एक तो मनई ना मिलता है, ऐसे घरे वाले दिमाग खराब करे हैं। केतना दाएँ कहे ही मनई हेर लेवा करा, काम करा लेवा करा, काम न करइहें, हमहीं बता दिहें, जा कइ लेहा जा। अब 8-10 बोरी गेहूं चावल रखे, अब वही में हमार दिमाग खराब होइ गया साला, अकेले काम करत करत दिमाग खराब होइ गया यार। लेकिन हमरो गलती अटे, हम साला हमका हर एक दाएँ घरे से पैसा मिलत कि जा दूसरे के कराए के, कराए लेहा काम पैसा दे के, तो हम अकेले सब अपन पैसे ले ले के। अगली दाएँ एक मिनट बुलाए रहे हैं, उ आउबो भा, तो ओका हम काम कराए, पैसे ना दीन, तो कहाँ से उ आवे? हमरो आदत कम बेकार ना आया है, क्यों पैसा उइसे देबे नहीं करी, के आवे भला बतावा, क्यों फिर एक थोड़को काम करे। चली बैठी, एक तो थक गया है बहुत आज, जान ले आज हमहिन करत करत कौनो मनई मिल जात न त हमार जान ला काम होइ जात। मनई न हेरत ही देखा कौनो मिल जाए। असल बात हमका मनई न मिले, हम जानत ही, हमार उसे कमो है। अब ये क्यों पैसा दे खातिर मिला तो हम खुदे रख ले सब, हमका खुदे नहीं अटत जब देखा तब। चली पहले बैठी, थक गया ही काम करत करत, सारा गोहूँ तो हमहिन रखे। अब कौनो मिल जाते न तो, अरे अगर ना मिली है तो भाई फिर जाए के जबरदस्ती अगर केहू मिले न, यहाँ आके मिले न, उनका गिरा के मारब अगर, अब फ्री में काम कराउब। बैठ जाई बताई। लौकी उकी बोई है का? छोड़ा ज्यादा ना, हियाँ बैठा है भाई, जेकर होए उन्हों मरिहे गिराई के, का मतलब है? ज्यादा कौनो यार लखत है, कौनो आवतो नहीं है। अरे त आ जा यार, कौनो काम होइ जाए, कौनो लौटते नहीं है। कब से लखत लखत जान ले एकदम। एक मिला आवत बा का यार? हाँ, आवत बा। काम वाम मिल जाए का? ई तो यार जैसे पगलेट दिखाता है। काम वाम कैले का भो? काम वाम मिल जाए का? हियाँ तोहका कौन काम मिले? लेकिन हाँ यार, हमहू के काम रहन। हाँ, मिले हो काम, बतावा। कौन काम जानत है? हम दिमाग वाला काम हेरत है। दिमाग वाला काम यार, गोबर बा हुबे हमरे खिए? ना, गोबर तो ना बा हुबे। तो दिमाग वाले में कमवा का जानत है, बतउबे त बैठत हो। दिमाग वाला वो गेहूं चाउर ढोई थी। ई दिमाग वाले में आवत गेहूं चाउर ढोवे वाला काम? अउ का? ई बैले में आवत है, ई बैल टाइप में काम में आवत है। ई दिमाग वाले में कौन यार, तू इतनी मेहनत काम करत है, बैल वाला काम करत है, कहता दिमाग वाला काम करी थी। हम तो कहे बढ़िया कौनो काम करत होगा दिमाग वाला, बतावत है। ये दिमाग वाला काम ही करी था। हाँ, ये बैल वाला ना? हाँ। तो कै रुपये पावत है बैल वाला काम करत है? बैल वाला 500, 400 जैसे दे देते। बस, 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 तू वैसे बैल वाला करबे तबे तोहका तोरे समझ में नहीं आवत है, का बताई। ई बतावा, हाँ। कौन बैल वाले में ये गेहुआ चाउर रख लेत है? हाँ। यार, हमरे खिए यार गेहुआ चाउर रखे के है, ऐसी बात करी का? कहो, हमरे खिए काम करबे? हाँ, काहे ना करब? तो ओकर सिर्फ पैसा वैसा न देबे, का टाइम कहबे तो टहराए ओहराए के गाड़ी उड़ी से। हाँ, हमका पैसा ही चाहे, चाहे चलाओ, चाहे दे। पैसा का करबे यार, का करबे पैसा? 3 दिन से खाए ना आए बाटे। तो यार का पैसवा लिलबे का, खाए ना आए है? पैसवा के दिले खनवा रखन, खनवा तब खाब। तो यार हम कहते हमरे खिए 8-10 बोरी गेहूं है, ज्यादा ना है बा, 8-10 बोरी है बस। और 10-20 बोरी चावल है। चला रख दे। कितना पैसा लेबे? दे दे 100 रुपया। बड़ा कम में यार, तो कहत बा। कहो 100 रुपया, 100 रुपया में अगर तोका 50-50 रुपया दे न चले? नहीं, 100 रुपया ले। 100 रुपया सही में लेबे? हाँ। तो चला भाई, पैसा वैसा बाद में देब, का भाई पैसा लेबे? काम कर दे, पैसा वैसा दे देब। ठीक बा। हाँ, नहीं तो और कुछ काम वाम जानत है? सब काम जाने, तब कौन जैसे काम बा? हमरे खिया मान ला, का बताई तोहका, छोड़ा ज्यादा, तोहरे लायक काम ना है, बहुत दिमागदार काम है। हमरे खिया जानत है? हाँ। का यार, तो का काम सिखा दी? एक काम करा, हमरे हियाँ रहा, खाना वाना बनवा, एक टाइम का तो खाना फ्री खवाऊ, पैसा वैसा देब, 100-200 दे देब। ना, ना, जब काम ना करे थे। अरे यार, ऐसे कैसे यार काम ना करते? कहा तही यार। हाँ। यार, गोहूँ तो यार जानते हैं, 8-10 बोरी है, 10-20 बोरी चवला हुई। चला रख दे। रखा ही कहा तोहका। चला रख दे। एको बोरी फाटे ना, ई तोहार जिम्मेदारी है, एका जान ले। फाटे ना, एक बोरिये कम होए बस। नाहीं तोहका घरे बांध के मारब, एका जान ले। ठीक है। एको कम भवा तो ठीक नाहीं, सही सही मारब, एका जान ले। ये तो फाटे कि तो एक बोरी कम होए, ये जान। काहे फाटे? केथा तू पैसा लेता है, फाटे काहे? फाटे ना, एक बोरिये कम होए। काहे एक बोरिये कम होए? हम जहाँ जाई ना, वो चुराए ले। हाँ, तो हमका बताई देता है, तो का अरे, बताओ तो यार। हाँ, तो एका जान ले। हाँ, दूसरे चुराए तो आए नाही। पैसा लेंगे, चुराउबो करिहैं। एका जान ला, एको बोरी कम भवा, तो जान ला, पैसा तो मुझसे केहू देत नाही, तोहू न देब, ऐसी बात ना, मतलब तोहका देब, ऐसी बात ना है। लेकिन जान ल्या, एक चीज जान ल्या, काम बढ़िया सोच के। ठीक है, बढ़िया थे। कहत ही। हाँ। यार, हम सोचत ही यार, छोड़ा ज्यादा, तू का काम करबे, जा घरे चला जा। जा। ना यार, करब यार। कहीं ना पाउबे, हमका नहीं लागत है। करब। कबो काम हम करे है कि नहीं? बहुत काम करे है। यार, तू हमका ना लागत है। एक काम करा, लेकिन सही से करया। सही से करा। एको बोरी हमार फाटे ना, एको अड़ाए ना, नहीं जान ला। एको बोरी ना फाटे। हाँ, फाटे के ना चाही। ठीक है। पैसा वैसा बता दे, कितना लेबे? पैसे कहे तो 500 लेब। 500 यार, 500 कुछ ज्यादा ना होते? नहीं, 500 मैं खातिर खिलौना। तोरे खातिर हुआँ कम है, हमरे खातिर 500 बहुत है। 500 के नोट बे देखे ना आई हम, कैसे होत है यार? 500, 500 में लिखा रहा था। 500 लिखा रहा तो ई बतावा, हम 500 नोटे ना देखी, तोहका देब कहाँ से यार? हम वह भाई देखा 50 वाली नोट देखे, वह दे दे तोहका। चला हम बताओ, जब नोटिये निकालबे तो हम देख के खुदे ले लेब। सीधी बात क्या, 100 रुपये देब, अगर काम करे खुद बतावा, बहुत करब तो 200 दे देब। चला 200 दे दे। हाँ, 200 देब, तो बोरिये फाटे ना, एकदम जिम्मेदारी तोहार है। ठीक है। हाँ, अड़ान पाओ। अब तू काम हम तुमका ना लागत यार, तू कई लेबे। कई लेबे यार। कबो एकर पहले काम हम करे रही नहीं? कल लगाए रहे काम अब। सुना, तोका पैसा वैसा देब ना, ओ मतलब तो पैसा देब तुरंत है, हाँ। लेकिन काम बढ़िया से करे। बढ़िया से करब। हाँ, नहीं कहा गड़बड़ाए दे हुआ। हम बहुत जने का ऐसा काम कराए ले, पैसा देख ना देबे नहीं करी। ओकरे बाद काहे ना दी, रीजन है मन। जब ढंग से काम करिए, तुम काहे पैसा दे, तू ही बतावा। और चलता है फिर हमारा काम बढ़िया से कर दिया, ठीक? ठीक है। हाँ, एको गड़बड़ाए ना, गड़बड़ाए तो जान ला, बांध के मारब, एका जान ले। हाँ, ठीक है, जा यार तू। ए यार, बिगड़त का है यार, जात ही यार। जा। हमरे घरे जा, काम कर दे, और बोरी ओरी चाहे जहाँ रखवावे, वैसे तो रखे रहन घर में, लेकिन अगर कहाँ छते हो तो चढ़ावे, छतो चढ़ा दे, ठीक? ठीक है, जा। तो पैसा वैसा बढ़ाया जिन, हम आज देबे तो सर। नहीं ठीक काम है। नहीं मांगे लगा बढ़ा के। ठीक है, चल जा। सही, ठीक? ठीक है, चला। भाई जाओ कमवा, ठीक? हाँ, कह दे। यार, हमका मनई ना मिलते, नहीं मिल गया है, बढ़िया है, चल सही। बहुत होशियार बनती, पैसो तो देते ना है, और कहा दिन काम करावत है, जावे नहीं करे, अइए तो कहते पैसे चला है। पैसे तो देत नहीं सार, बहुत हरामी है। पैसे दे का आगे नाटक करत है, जावे नहीं करे, ये बैठा रहा, और अइए तो कहते कही आए। एक मिलक पैसे देबे ना हुआ, हमहू ना दे। अइए तमहू कह दे बैठे, कमो कह चला आए। फिर जब करे ना रहा तो कहाँ से कहिए, "ले पैसो ले ले।" काम वाम करा ले रे, पैसे तो देबे नहीं करते। ऐसे अगली बार काम करा रहे ने, पैसे ना देन, तब देखा, तब काम करा लेंगे, पैसे देंगे नहीं। कहिए हमार गेहूँ आ, चाउर आ रख दे। अगली बार ऐसे गए पैसे ले, कहा था, "कौन काम करा रहे, पैसे ना देन।" आवे भाई, देखा, अइए तो मऊ कह दे, कहीं चला है। अइए तो भाई कह दे, कहीं चला है, पैसे तो देते ना, काम करे, पहले बता देते हैं। आवत पहले ऐसे कह दे मऊ। करे अबे ते गए नहीं। कमवा कह के चला आए। कमवा कह चला? हाँ। हम ना जानते हैं। कह चला है सही में? हाँ। ये यार, हमका यार, कब तू कह चला है, हमका पता ही ना चला यार, बड़ा जल्दी। बहुत जल्दी काम हम करी था। अबे रे गवाए, अबे यार, हम घरे जाबे भाई, हम थोड़ा कतो जात रहे, हूँ नहीं गए। अब देखत ही तोहका यार, तू कौन कमवा करे? कमवा तो एको करबे ना भैया। गेहूं चावल वाला। अरे यार, क्या बताई, तू हमें समझे ना, तोका हम कैसे कही? हम गए रहे घर, आ एको बोरिबे ना रखी यार, सब वैसे क वैसे यार। तू पैसे तो देते नहीं, का के रखी देते, तू बताए, उठे मऊ बताए दे। का हम बताए तोका? कहत ही। हाँ। यार, हम घर से बे अउते ही एको कमवो तो ना करे यार। तू पैसे तो देबे नहीं करते, का करी? यार, फिर यार, उहे बात करत है यार, तोका पहले बतावे के चाही कि पैसा ना देता है, एक बार हम तोरे के काम ना करे जाब। हम सोचत ही तू कहीं चला आया। पैसा देवा तो तोहार काम कइ दीत। अबे हम घरे से आवत ही यार, सोचे हमार काम हो चली, काम हम एको करे ना, दिमाग खराब करे यार। ई बतावा तू यहाँ करे के रहन, पैसा काहे न बताए ना पाया, पैसा वैसा हम न लेबे ना करब हम काम। पैसा देबे ना बस का करी, पागल है। पैसा ना दी यार, तो बतावे के चाही ना, पैसा तुरंत चाही। पैसा दे दे तो काम हो जात। हम पैसा तो ऐसे केहू ना दे, तोहका का करे दे? ई ना तो कमो ना करे ना। हाँ, तो पैसा वैसे केहू हम ना दे, कोनो नवा मनई ना बाटे हुआँ। लेन दे पैसा पिन जा, तू अपन करा मारा वही में। यार, तू कैसे मनई यहाँ यार, पैसा तू अगर एको दान कहे होता कि हमको पैसा तुरंत चाही, तो हम कहे होत कमो जिन करा तू। अब भले बता ले, हमका देर होत गया भाई, मनई कहाँ मिलिहैं? मनई मिलत आज मिले। यार, तू इतना बेकार मनई है यार, बड़ा मारा, तोका पहले बता देत रहन कि हम काम ना कर पाउबे, हमरे जोर ही नहीं है। का झूठ बोलत है कि हम बोरिया वाला काम करी थी? हमारे जोर बहुत है, लेकिन पहले पैसा ले तो काम करे थे। उ तो हमका नजर आवत है कितना जोर है, कि चाहे होता तो कई देहे होता। एक का हुआ यार, कोनो पैसा ना दे रहे का हम? कहाँ दे रहे? अगली बार ना दे रहे पैसा ये ना। यार, तोका बतावे के चाही ना, अगली दान ना दे रहे, हाँ? तोका बताओ तो पैसा देबे। हमरे याद ना रहा, असल में हम का हुआ है यार ना, कमो करा ली तो फिर हम जानते हैं, कमो ही ना है, गर्ज निकलेंगे है, एक में पैसो ना दे दे। ये ना मऊ ना करे कमो ना। हम नहीं ना जानते रहे यार कि तू ही पैसो ना दे रहे। हम जानत रहे ना। जानत रहे तो एको दाएं कहे के चाही तोका कि यार अगली दाएं पैसा बाकी है, दे दे तो जाब, नहीं ना जाब। तोका ना जनाए के चाही पैसा ओका बाकी है, काम करे रहन दे या नहीं। हमका कहाँ जनाए, हमका पैसा जब मिलबे ना आवे, हमका कहाँ जनाए? हम पैसा घरे पाई, आराम से रख ले। जब ना मिलत तो आराम से जा दूसर लेबर हेरा। यार देखा, अब मूड न खराब करा, कल आके कमो कइ दे, ठीक? जात ही। का सोचत है? अबे बता दे, कुछ करे के हो करा, ना है जिन करा, बता दे। चला, कल कइ दे। कल कइ देबे ना? हाँ। चला ठीक है, अब आ जाए यार, पक्की बात, सवेरे न एकदम आ जाए यार। ठीक है। बिना खाना वाना खाए आ जाए, ताकि आराम से जल्दी से काम हो जाए, नहीं 12 बजे, 10 बजे हो गए तो बहुत देर हो जाए, जानते हैं। ठीक है। हाँ, चला, हम चलते हैं, ठीक? ठीक है, जा। हाँ, जा। ओकरे हियाँ काम वाम करबे नहीं करे, अब जात घरे, खानो ना खाए, सबेरे कुछ खाए नहीं।